अरे जल्दी जल्दी हाथ बढ़ाओ। हाँ, हाँ भैया। हाँ, तोहार तनख्वाह काटब दोस्त। काहे? हाँ। कमवा करित तो है भैया। कमवा करत हो, ई मेर काम करा जात है, जौन में करत हो तू। आस्की तुर तुर खाई लेत हो, हैं? अब भैया है तो खाए पड़े। जितना तनख्वाह नहीं दी था, उससे ज्यादा तोहार आस्की में चला जाता रुपया हमार। धरो, धरो, और सुनो बताई। हाँ। हम पूजा के लिए तनी सा आओ, देखो दुकान, देखो लुटाए ना दिहो। हाँ। ठीक है, जाओ। पेड़ में नहीं फरत है रुपया। बहुत कंजूस है, तनख्वाह काट ले हमार ससुर लोग। इनके दुकनिया तो हम लुटाई दे। जय भोलेनाथ, जय भोलेनाथ, हर हर महादेव, जय भोलेनाथ, जय भोलेनाथ। भैया, एक पैकेट बिस्कुट दो है लड़का के यहाँ। कृपा बनाए रहो प्रभु, अच्छा, अच्छा, बनाए रहो, कृपा बनाए रहो। दे रे सामान दे। हाँ, दी थे, दी थे। जय हो प्रभु, जय हो प्रभु, कृपा बनाए रहो प्रभु, हर हर महादेव, हर हर महादेव। जय भैया, भोलेनाथ। कितने मांगन है? ले, ले जाओ, कौन पैसा दे थे? नहीं, मालिक, कितने मांगन है? ले जाओ। का कहत रे? तेरी है? हैं? अरे लुटाए देबो दुकनिया। हाँ, ले जाओ, ले जाओ, ले जाओ, ले जाओ। दुकनिया लुटाए देबो? नहीं, नहीं मालिक। अरे, दे दे हैं पैसा। आई थे, चलो, आई। जय भोलेनाथ, जय। हम लुटाई ना डारे एकदम। आय? कुछ ना, कुछ ना, कुछ ना, मालिक। का रे? कुछ ना। लुटाई देबे, लुटाई देबे हमार दुकनिया। आय? लुटाई देबे? एक एक रुपया जोड़ के हम बटोरित है और तू लुटाई देबो? हैं? तो का करे ना? का करे? मैं का लुटाई दियो, दे दियो का? हैं? फ्री बटत है रुपया, खत्म कर दिया है। लड़के रहे तो दे दिया। लड़के, हमरे लड़के बच्चे हैं, हमारे लड़के बच्चन से ना मतलब रहत है। इतना बड़ा कंजूस है ई बनिया, लागत है जिला बलरामपुर में जाए के पड़ी, ओहका सबक सिखावे के पड़ी। पैसा काटब सार हम, रुपया कटी तोहार। हाँ? मरियो ना जात है सारी। पता नहीं का करते हैं, लुटाई दिए हैं। हेलो, हाँ गौरा, ऐसा है, तू नैहरे में यहाँ अबे कुछ दिन और बिताओ, और हमें जाके बलरामपुर में, वहाँ जो कंजूस बनिया है, ओका सबक सिखावे के है। बहुत कंजूस आदमी है। ठीक है, जब हम आइ जाबे, तब तू आइ जाओ, ठीक है, नैहरे से ना? हाँ, ठीक है, ठीक। अब जाइत है अपने भक्त के पास और ओका सबक सिखाइत है। यही दुकनिया होय, चलित है, 1 रुपया आज मांगब। जल्दी कर रे, जल्दी कर, खाना खाए के टाइम होत है। का चाही हो? हैं? का चाही? अरे बोलो, बोलो, का चाही? दिमाग खराब कर दो गर्मी में यहाँ, का चाही? भिक्षान दे बच्चा। भिक्षान दे? अरे भिक्षा मिलत है? रुपया लाओ, का चाही बताओ? हैं? रुपया? रुपया दे, का चाही? नमकीन। हट, हट, हट। रुपया तो हमरे पास ना है बच्चा। अरे तो फ्री में आवत है सब, फ्री में होए? तो बाबा है तो दे दे। बाबा का आए हैं? अरे नीक खाओ, ठीक ठाक खाओ, काम धाम कर लो तनी, हैं? काम धाम नहीं कर पावत हो? कहाँ घर पे तोहार? हमार कौनो घर ना है बच्चा। तोहार कौनो घर ना है? हाँ। मारत खात हो खाली। हाँ। जाओ, ऐसा करो ना। ले, ले। अरे तू छोड़ो, ऐसा तो जब 5 रुपए की चीज होए, 1 रुपया मिलत ना है तो हुआँ। या इनके ऊपर ना गुस्सा हो। अरे गुस्सा ही कहीं ना यार। तोहरे, हैं? दुआरे मुहारे पास। अरे दुई हाथ दुई गोड़ तोरे बढ़िया से है, कुछ काम धाम कर लो, कैसे भीख मांगबो? भीख मांगा जाता है? अरे तोहरे दुआरे मुहारे पास। दुआरे मुहारे पास। फुटकर ना है हमरे लगे, फुटकर ना है। फुटकर ना है? नहीं, नहीं, फुटकर ना है। तो चल ले, तब आज बैठ, बैठ। फुटकर ना है हमरे लगे। तब के वहाँ पैसा है? फुटकर ना है हमरे लगे, अकाउंट में है, अकाउंट से हम कहाँ फोन पे चलाई थे, तू फोन पे चलाते ना होबो। हाँ, चलाई थे। चला। ले देखो, फोन पे बात। हाँ, हो, चलावत तो तू हो। अरे, अकाउंट खुलवाए हमें बहुत दिन होइ गवा। बहुत दिन होइ गा? हाँ। लेकिन रुपया तो हमरे लगे ना है भैया, रुपया तो ना दे पाइब हम। अरे, लगाए तो हो क्यूआर, हाँ, ना? हाँ भैया। लेकिन भैया, क्यूआर है, रुपया ना है हमरे, रुपया ना है। अरे भैया, देखो, दे रुपया हमरे ना है। दे, दूसरे के मुहारा देखी रुपया भैया। हमरे ना है, हैं? दूसरे के मुहारा देखी दूसरे के मुहारा देख लो, लेकिन रुपया ना है हमरे पास। नहीं है? रुपया भैया ना है, बड़ा दुकान खोले हो। रुपया ना दे पाए, रुपया बहुत शॉर्टेज चलत है, गर्मी चलत है ना, गर्मी में बहुत शॉर्टेज चलत है। हट, हट, हट। अतना बढ़िया दुकान खोले हो। हट, हट, हट। पैसा काट ले तोरे अकाउंट से। अरे भगवान तोर भला करिहैं। इनके तनख्वाह काटब हम। ऐसा करो तो एक काम करो, तो 5 महीना बाद आओ। 5 महीना बाद? 5 महीना बाद आओ, पक्का तुम्हें 1 रुपया दे देब हम। पक्का दे देबो? हाँ, पक्का दे देब। पक्का? लिख के ले लो, 1 रुपया दे देब तुम्हें हम। ठीक है? पक्का? हाँ, ले जाओ। अरे तू, हाँ? जाओ, जाओ, जाओ। ना है कुछ, अभी ना है, 5 महीना बाद 1 रुपया मिली। ठीक है, ठीक है, हाँ, ठीक। जाओ, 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 जाओ। ठीक भैया, ठीक। जा। देखो भाई। मालिक, रुपया दे देबे, 1 रुपया 5 महीना बाद आई तो। ठेंगा दे देबे। 1 रुपया फर्क पड़ी, 5 महीना बाद कोई आई? कौनो मनई देखे हो कि 5 महीना बाद आवा है? अब आई जाए तब? अरे ठेंगा आई जाई, नाई आई, लिख के ले लो, नाई आई। हाँ, भाई, हमें तो हमरे सामने। ऐसे। देखो भाई, हमार पगार वगार ना कटे। पगार कटी तोहर, मने कुल लुटाई देत रहे, तो ओका काहे देत रहे कुल? अरे भुखान में कई दिन से भुखान में कुल है, ई सब ऐसे है, ऐसे मांगत खात है, झूठ बोलत है, बस जइहैं, एक पौआ मरिहैं, बस सोई जइहैं। हाँ, हमसे ज्यादा जानत हो। है पहली बार साजन के। चले भैया, 5 महीना बीत गया, अब चली यही दुकनिया मिल ली दोबारा। अरे भैया, ये का करत हो? का भैया? का करत हो इसे से? अरे वीडियो बनावत रहे। कहाँ? या यही भैया। अच्छा, वीडियो बनावत। हाँ। और मालिक तोहरे कहाँ गए? हाँ, तोहरे। मालिक तो घरे गए हैं। घरे गए हैं? हाँ। अरे तोहरे मालिक जानते हो, 5 महीना बाद वादा करी ना, तो वो नहीं मुलाकात। तो मैं तो घरे हैं। तो एक काम करो, घरे तो हैं, तो चलो हमें मुलाकात करवाई दो अपने मालिक से। चलो, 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 करवाई दो। चलो। चलो भैया, चलो, दुकानिया बंद कर दिए। चलो, चलिए, चलो, आओ। बहुत गर्मी है, बाप रे बाप। अब संझक दुकानी जाब और जाब, वो एक पगार का समय होइ गा है, कम से कम 600-700 रुपया तो कटबे करब। 1500 में 600-700 काट ले, तो 700-800 रुपया रह जाई। वह धीरे धीरे ई गलती कोनो ना कोनो करबे करी, वह काट लेबे, दिए के ना परी। अरे दादा। कहाँ दूर घर है भैया? बस आवे वाला है। चलो भैया, चलो। आप यहीं रुको, हाँ। हम देख के मालिक कहाँ है। ठीक है, ठीक, हाँ। ठीक। चलो। मालिक, ए मालिक। ई का रे? ते का करत रे? दुकनिया? हैं? दुकनिया बंद के क्या? दुकान काहे बंद कर दियो? अरे वह आए ना हैं। के आवा है? चाहे जे आवा, दुकान काहे बंद भा? तू ही बताओ। अरे 5 महीना बाद बोलाए रहा, जेका वहीं आए, हम मानत ना रहे। कौन जौन मांगे आवा रहा? हाँ। ओका भगाए देक चाही। हम कहत हैं जाओ ना है मालिक। बताए दे कि मालिक ना है, मालिक अइहैं तब दे है। हम बताए ना तो कहते ना, घर ले चलो, बहुत जरूरी काम है। मैं दुकान बंद करके तू चला आए हो। बताए ना कि मालिक ना है। अरे मालिक ना है यार, तू दुकान बंद करे हो, कितना नुकसान भा बता, पता है तू है? हम मना करे रहे ना। अरे हम ना जानत रहे कि वो चला आई यार, 5 महीना बाद ओकर डेटवा वेटवा कैसे याद रहा? अब हमें का पता, कहे हो, तू ही कहे रहा। अरे भिखारी इतना इंटेलिजेंट होइ गया यार। अब होइगा हैं? तब तो आवा है, नहीं तो अइबे ना करत। बनिया के लूटे चला आई है। बाबा है, कहो तो बुलाई। तो सुनो, एक काम करो, हाँ। ओका तो बुला के लेके आओ, हाँ। लेकिन तू रोयो। हाँ। अब पूछो ना, काहे रोइबो? काहे रोइबे? हम मर गेन। तू मर गेन? हम मर गेन और तू रोयो खाली। ठीक? ठीक, ठीक, ओका जान मिले कि मर गेन। हाँ, हम मर गेन, रोयो। और रोयो, खूब दबाए के रोयो, ठीक है? खूब रोयो, खूब रोयो। हाँ, ताबड़तोड़ रोयो, खूब रोयो, हैं? हाँ? बोट, बोट के रोयो। जब वो चला जाई, तो हमें बतायो, ठीक है? ठीक, ठीक। हाँ, जाओ, हम मर गेन। ठीक। जाओ का रोते, रोते जा, रोते जा, रोते जाओ, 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 साला लेके आओ का, जाओ। जानो हम मर गेन। आजा बनिया तो मरी गए। महाराज, का हुआ? मैं तो मर गया बनिया। के? बनिया। का बात है? हाँ, मर गया। चलो देखो, देखो, चलो। चलो, चलो। अरे बनिया मर गया। अरे चले गए छोड़ के बनिया। कनिया नहीं गए, कनिया खराब बना देता था। अब रोवे के समय नाई। ये रो, ये रो, अब ये रो, ये रो। भैया, भैया, चला गए, चला गए दादा। अब जो होना था वो हो गया। ना रो भैया, ना रो। अब एक काम करो, एक तैयारी करो। अब समय नहीं, इनका जो है इनके स्थान पे ले जाने का है। हाँ? अब इनका ले चलो। ले जाओ, नहीं तो अब यहाँ गंधाई जाइए। हाँ, चलो, अब तैयारी करो, इनका ले चलो। चलो। तेज रो रे, तेज रो, हथवा पटक पटक के रो, तेज रो। अरे भैया, कैसे ले चलबो इन्हें, ऐसे ले चलबो? अरे इनका आखिरी इच्छा रहा, खटिया पे ले चले हम। अरे चिट्ठी उट्ठी बनावे के चाही। नहीं, लेकिन इनके आखिरी इच्छा रहा, खटिया पे ले चले। चलो ठीक है, तो बहुत कंजूस बनिया आए रहे। अब बहुत कंजूस बनिया। हाँ, इन्हें ऐसे ले चलो तब। चलो आओ भैया, उठवा लो। आओ, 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 आओ। अरे उठाओ। उठाओ, अरे उठाओ, एक जने। उठाओ, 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 उठाओ। अरे। गुलोरिया भैया, गुलोरिया भैया। अरे, ऐसे उठाओ। अरे, कनवा उठा। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है, सत्य है। राम नाम सत्य है। उठ जाओ बनिया, उठ जाओ, नहीं तो अब्बे जार देहैं, फूंक देहैं। अरे सार, तू हम्मे सिखइबा? सिखावे लायक हो तू? रो तू, खाली रो। अरे दादा हो, अब्बे जर कइ राख होइ जाबो बनिया महाराज। अरे दादा, लाओ भैया, लाओ, फूंको, फूंको, गोविंद है। चलो, जलाओ, लाओ। हाँ? हाँ, लेव, जलाओ भैया। हाँ, लाओ। अब इनके जौन इच्छा है, पूर कर दिया जाए। हाँ। बनिया, फूंके जात है। ना कंजूस बनिया है भैया, ये मरे नहीं डरत है, बताओ। रामधनी उठो, उठो रामधनी। रामधनी, हम तोहरे जिस्स से बहुत प्रसन्न होइ गए हैं। मांगो, का मांगत हो? अरे भगवान, हम्मे कुछ ना चाहिए भगवान, जौन 1 रुपया तू कहे रहो लिए खत्ती, ऊ ना मांगो बस, बाकी सब चकाचक है। आए? ठीक है, तथास्तु।